ऐसे सधे हैं। ये कौन हो रे? अरे नाहीं तो तू कहूँ का डीएम होइ गयो? हैं? डीएम होइ गयो, तू गली गली टहरे था, तो कहूँ डीएम होइ जाबो? बताओ चाचा। हाँ, हाँ, हाँ। ई तोहरे बड़के लड़कवा के उमरिया 18 लिखायो है। हाँ। और छोटकने वसे 19.5 लिखा डारो। अरे चंदा जो है लइ गवा है भैया कौनो मेर के। अब की सबसे ज्यादा चंदा हमहिन कटबे का बताया दीत है। चंदा बहुत जुहाई लइ गन है। क्या लिखा है? समोखन 100 रुपया। और सब मने ऐसे ऐसे सधे हैं। अरे, कमन हुआ रे? अरे, भैया, ऐसी का, ऐसी कर। पहले गाड़ी खड़िया बताई। गाड़ी खड़ियाओ, गाड़ी खड़ियाओ। कवन में चलत हो, देख नहीं पावत हो। ई बताओ। हाँ। मने हरन वरन नहीं मार पावत है रे, एकरी ऐसी तैसी करे ठोक दे समय। हरन मार दी? हाँ। मने अतना बड़ी गाड़ी निकाल मार दी, हरन के बात करत। अरे बाप रे बाप। ई पहले हमें अपना औजार निकाले दे। औजार? हाँ, औजार। मारी वारी तो ना बाप। अरे औजार आई। अरे तो अरे ऐसी तैसी करे मैंने तो कहा है गाँव मिल गया है रे चंदा काटे के देखान ना है, हम पहले लिहा घूमी थे गाँव गाँव, घर आई घर। चंदा? मने देखान ना है, मने तू यही गाँव चंदा काटे आई गयो, तो अरे ऐसी तैसी कराए। मने तुम्हें चंदा देखात है, ई चीजिया चंदा देखा, हम तो चंदा वाले नजर आई। मने तब मने का लिहा चंदा वाला तो हुआ, जान तो हुआ गाँव में हम काटी थे चंदा, तब तू का करे आयो हियाँ बताओ? चला निकर जा भाई ये गाँव से। अब हम जानन तू ये चूतियन बस बिच्चम बसा हो। हाँ तो? वही जान तो, ई हम जनगणना करे वाले साहेब, वही जनगणना करीत है। ऐसी करे सब का? आज का तू हमें जनगणना करे नहीं देते आए हैं, चंदा हम वसूले। अच्छा साहब, गाँव के नान मून हम काम करे वाले साहब, गलती होइगा, गलती होइगा साहब, तब जाओ। जाओ साहब, चुकवा दी हो गई। जनगणना नहीं सुख से करे देत है। जाओ साहब। ये चंदा रोडवा भरे वसूलत है, चूती हूँ। चले जो हमें। ऐसा ऐसा चूतिया पड़ा रहत हैं गाँव में यहाँ कि का बतावे। अरे तनी लिया करो हमरो हालो चाल, तहारे कुछ लाग के है, तनी लिया करो हमरो हाल चाल। चाचा, चाचा। मने हम तुका चाचा लागी थे? कमन हुआ? अरे क्या हुआ तू? मने तू चाचा नहीं लागत हो का, ना जवान लागत हो चाचा? फिर चाचा के आओ? हम तुका चाचा लागी थे? अरे मने दाढ़ी मोछ पाकी गा। हाँ। एक बार पाकी गा, चाचा नहीं लागत हो तो तू लागत का हो? दाढ़ी मोछ पाकी गा? हाँ ना, मैं का वैसे है का? अच्छा। और का? मैं तू का करे आए थे रे? फिर तू चंदा ले आए गए? बस, बस, चाचा जान गयो। मने पूरा महीना चंदा दे दे कटाई गन दादा। सुनो चाचा, बात ऐसा है ना हाँ। कि चंदा दियो, ऊ नाच करावे के ना। हाँ। नाच करावे के। हाँ। हाँ। नाच करावे के? हाँ। पूरा महीना चंदा दे दे कचानन। और तू फिर सारे चंदा ले आ गयो। अरे त मने कनो जग जीत लियो हो चाचा। अच्छा। मने कनो जग जीत लियो। अच्छा। हाँ। चंदा वंदा दियो बताई। दियो चंदा। अरे अब की जान नहीं हो कि ऊ होई। कौने चीज की नाच करावे के? हैं? कौने चीज? बियाह भवा है ना, हमार बियाह भा है। तोहार बियाह भा है? हाँ, बिल्कुल भा है। अच्छा। हाँ। तो कौन में चंदा लेत हो? मने कतना चंदा लेत हो? अरे, रुपया दियो, चंदा हो, रुपया दियो, जवन तोहरे आटा जुरे हो चाचा, जवन तोहरे आटा जुरे दे दियो। कै कै रुपया चंदा लेत हो? अरे, कम से कम 1051 तो देबे करो। 1051? हाँ, बूढ़ पुरनिया आपे हो पूरा गाँव में यहाँ। तू चंदा ले ले, लेकिन चाचा कहा बंद कर पहले, चाचा कहा बंद कर। अच्छा, ठीक है भैया। हाँ। भैया। एक काम कर, तू 11 रुपया चंदा ले ले। 11 रुपया? हाँ, बाहर से नहीं ले। भैया, मने 11 रुपया हम का होई हो, 11 रुपया हम का होई? देख, अगर 11 रुपया ले कोई तो ले, और नहीं चल आपन रहता ना। देखो का बताई हाल। हाँ। अरे, कम से कम 50 दे दो ना, होई तो 50 दे दो। मने 50 रुपया कहूँ परा रहा था, 50 दे दो बतावत है। अरे, त मने जहाँ पथे सबसे बड़ा भिखारी तू ही न हो लागत है ये गाँव भर में यहाँ। अच्छा, तो ले ले, ले ले, ले ले, ले ले, 50 ले ले। हाँ, तो ठीक। ले। लाओ चाचा, चंदा दियो। अच्छा, तो चंदा दी थे, काहे परेशान है? चंदा? अरे, ओ चंदा। ई का कहत हो चाचा? अरे, मने मरुआ डर गया। मने तो तू चंदा ले आयो, तो चंदा दे रहे हो। अरे, मने वो चंदा बुलाई थे। कैसी करे, कौने मुड़े बाज गन बाप, कौने मुड़खैली है दादा। अरे चाचा, मने हम चंदा मांगे। मने चंदा ले आयो, तो चंदा बुलाई थे, अब और का लेबो? अरे, ऐसी तैसी करे नहीं के। का बतावे हाल, मने गांड मर गया हो, का हुआ सारे के यहाँ मार डारा जाबे कि ना रह जाबे? चंदा बुलाई थे। अरे मने मार डारा जाबे दादा, पुलिस टांग ले जी, मार डारी हमार वैसे। देखो चाचा, चंदा दियो बताई। हाँ। ओ भैया, गलती होइगा, चाचा कह दिया, फिर नौजवान हो। ला दियो, चंदा दियो। 50 रुपया चंदा की बात थी। हाँ, हाँ। दियो। अच्छा, तो ठीक है। मैं ना मरुआ रहा, दियो, जान नहीं हो। मने मरवाई थे कि बिटिया का चंदा ना है। अच्छा, हैं? गलती होइगा चाचा, तब है। बुलाओ, बुलाओ तब। चंदा, ओ चंदा, ते चंदा दे का चंदा? हाँ, 50 रुपया दे। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा, छेना झपटी कर तो। लो। नचिया बंधाए हन, आयो तू। जोर से बात करो। हैं? चली आयो, चली आयो, तू ना देखा। अच्छा, अच्छा, ठीक है, चलिए, आ जाओ, आ जाओ। तू का अंदर ऐसे खुसर फुसर किया है? दूर हो। भैया, तब जाई थे आए। हाँ, तब जाओ। हाँ, तब ठीक है, तब हाँ, पाई गवे की हो है? भाई, मिल गा, मिल गा चंदा। हाँ, अब हाँ। आवे थे पहले। मैंने वाले अब चंदा देहे तब बनाई बे। नहीं, आवे थे। ठीक। ससुर भला हम भलाई बे, 50 रुपया मिल गवा। अब सोचना बिटिया कोनो में जुगड़िया देबे, लेकिन हाँ, तब कहूँ बुढ़उआ बहुत खतरनाक मनई है, बताओ, अंदर कहीं दादा। लिया चलो, बताओ, हम कहा था ना भैया, कहो बूढ़ पुरनिया सारे का इतना बड़ा बिटिया ही, बिटिया आओ तब ठिकात, लेकिन चलो 50 मिल गया, इन्हें ससुर को निमंत्रण तो लागित है। अरे आई जाओ मनई, हो आई जाओ मनई, आज जन ये राजा, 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 करेजा में समा जा, भेटाई खूब मजा, ओ भैया, ओ भैया, भैया। मुंह खराब कर दिया यार, जो तो गावत रहन गाना। अरे, हैं? हम धटका थो। हाँ। तुम्हें हम थट करत दिखाई थे? अरे नहीं तो तू कहूँ का डीएम होइ गयो? हैं? डीएम होइ गयो, तू गली गली टहरे था, तो कहूँ डीएम होइ जाबो? गली गली टहरी थे तो तोहरे घर फदिल्ला नहीं टहरी थे। हाँ, तब का करत हो? जनगणना करे वाले साहब। अरे साहब, माफ करो, गलती होइ गया साहब। तो चलो ठीक है, लड़का हो, हाँ। मने गलती करते हैं, कोई दोसर नहीं करते हैं। हाँ, तो बताओ साहब, हमारे लायक का काम है? तोहरे लायक यह काम है, ई क्या के घर हुए? हाँ? क्या के घर हुए? ई दंतारे भैया का हुए। दंतारे? हाँ। तो तई जनगणना करे के, लिखे का आंकड़ा, सरकार आंकड़ा पूछी थी। हाँ। एक एक ठो सरकारो बुचोदी जौन जौन आंकड़ा पूछा करती। हाँ, अब बताओ, काती जन के गणना, मतलब जनगणना, मतलब जन के गणना, मने कई मनई है, अच्छा, अच्छा। उनके गणना करे के कहत अच्छा, जौन पेटवा में होता, उनहु के गणना करे के पड़ता? अरे नहीं, उनके जब पैदा हो जाए तब उनके हुई। हाँ। हाँ। उनके हुई। हाँ। निकाल ली कपिया, बहुत अंदर धरे हम। हाँ। साहब, ई बोरा वाला धइके भीख उख मांगत हो? भीख? हाँ। मने चूतिए है, कापी वापी धरे, ब्रांडेड कापी, ये सब धरे खातिर बोरा वोरा, ओकर सपोर्ट लगावे पड़त है। अरे, तो गलती हो गई साहब। दिक्कत हो जात है, कपिया वपिया के किनरवा किनरवा टूट जात है। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा। हम तो ना जाने थे गाँव गँवार और तू जो तुम्हें लड़िका घस मानित है, हाँ। तो तू अब थोड़े फदिल्ला ना बोलो, बहुत फदिल्ला बोल चुके हो। अच्छा, ठीक है, तब चलित है साहब, हाँ। तब चलित है। जाओ, जाओ, जाओ। चाचा, ये चाचा, चाचा। कौन हो जे? अरे, तनी बहिरवा निकरो, थोड़े काम रहा। कमन हुआ? तो ये बहिरवा निकरो। अरे, तू चंदा ले आएगा, तेरी ऐसे तैसे में लेकर भाई मिला का बाहर लेके, हैं? चंदा तुम्हें लागत है, हम चंदा ली। मैंने तो का कापी सापी लिया, मैं चंदा न लेवे तो तू का करे? मैंने ई कपिया पहले देखो। हाँ। ई कपिया कोई चंदा प्रयोग कर पाई है? तो मैंने और कौन कापी सोना जड़ा रहा था कापी में चंदा वाले? देखो बरांडवा। हाँ, देखा तो है, तो मैंने घरन का झांका था रे। अरे, का घरन झांका? घरन ई झांकी था हाँ, हाँ, हाँ। कि तू कै परिवार हो, कतना परिवार हो, वही के हम जनगणना करी, जनगणना करे वाले अच्छा, हैं। जनगणना करे वाले हो। 2031 जौन साल आवे वाला है, हाँ, हाँ, वो हमें सरकार का पूरा आंकड़ा, मने पूरे चौहद्दी तोहरे हल्का है हमार। 2031 चलत है कि 2025 चलत है? हियाँ के नजर में 2025 चलत है, हाँ। लेकिन सरकार का आंकड़ा लाए के सामने देख पड़त है, जब वो साल लागत है, हाँ, हाँ। तब वो आंकड़ा लाए के देख पड़त है। जनगणना करे के है। हाँ, जनगणना करे के जौन मनई पूरा मतलब सरकार मांगत ही ओका हमें आंकड़ा देख परी ओका। हाँ, हाँ, तो का कहत हो, तो बोलो, हम यह कहा चाहित है कि तू कतना परिवार हो, कतना परिवार तोरे परदेस है, कतना हियाँ घरे हैं, कतना तोरे लड़के हैं, मतलब अम्मा बप्पा का नाम लिखा दो, सबके लिखवाए दो। हम लिखे आए ने, सबके लिख के देबे जब सरकार का, अच्छा। तब वो आंकड़ा पास करी, आंकड़ा दिखाई तुम्हें सबका। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कि पूरे देश में कतना मनई रहत है। परिवार तो हमरे बहुत है। परिवार बहुत है? बहुत है। तब नौवा हमें एक एक जन के बतावा करो, अब हम नोट करत जाई, और के कै साल के है, उहो बतावा करो। तो पहले तो जवान में लिखबो कि पहले लड़कहरी में लिखबो? अब गार्जियन से शुरू करो, पुरनिया से। हाँ, तो गार्जियन से शुरू करी। हाँ, पुरनिया शुरू करो, और हम लिखत जाई। हाँ। हाँ, बताओ तब। तो लिखो। हाँ, बताओ, रुका रहो 1 मिनट, कलमिया अपन सही कैली। कपवा गिर जात है। बाबा से चालू करी थे। हाँ, बाबा से चालू। बाबा हैं आपके अभी? अरे, मने पहले बाबा हैं, आजी हैं, और ओकरे बाद में उन्हों बप्पा रहे, उ तो का एक महीना पहले मर गए। तब देखन तो हमें आप ही बाबा नजर आवत हो। मने अब का बताई, सात पीढ़ी तक हमार भाई जिंदा है। अच्छा, लिखो, लिखो। नौवा बताओ, नौवा बताओ। बाबा का नाम नकहे। नकहे? हाँ, नकहे, नकहे। अच्छा। वह जौन सब कहत रहे, वह कागज पत्र। आधार कार्ड में का है? नकहेन है, नकहेन। अच्छा, अच्छा। हाँ। तो वही ये नकहे, उमर? अब बाबा के नौवा, बाबा के उमरिया कम से कम 110 साल है। 110 साल, हाँ। बहुत पुरनिया हो चुके हैं। अरे, मने पहले पुरनिया। तुम्हें 100 साल पेंशन मिला? अब हमें कहाँ बे, हम 100 साल बाबा तोहरे? बाबा के तो मिलता है। अच्छा। बाबा के मिला था, प्रधान बनवा देंगे। अच्छा। हाँ। तो हाँ, और उनके बाप का नाम लिखो। उनका बाप हैं जिंदा? ओहो, नहीं समझत हो। हाँ। बाबा के लड़का के नाम हो, हमहू भुलाइ जाए। हाँ, तब बताओ। बाबा के लड़का के नाम जैसे कि हाँ, जौन है कि अच्छा, तोहरे बप्पा के नाम। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बताओ। उनका नाम वो है झगन, झगन। हाँ, झगन हो। हाँ, झगन, झगन, झगन। झगन, हाँ, झगन? झगन, झगन। हाँ। तो झगन होइगा, हाँ, नौवा। झगन होइगा। इनका उमरिया बता दो, झगन का। अरे, झगनो के उमरिया 100 साल है, और का? 110 साल बाबा। अपने बप्पा से 10 साल छोट है। अब हम यही में जानी था, भागे हुए कहा क्यों नहीं, हम का जानी। 90 हुई है। हो सकत है 90। चलो, 90 लिखो। आधारों में 90 हुई हाँ, है। 90 लिखो, 90। तब 90 लिखे दी? हाँ, हाँ, 90 लिखो। चलो, 90 होइगा। हाँ। और आपन नौवा बताओ। हमार नाम चिरकाहे है, चिरकाहे। नहीं यार, गलती होइगा, हम सही सही आपन नाम लिखाई दी। हाँ। अच्छा, हम सोचे थे वैसे लिखाई दी, कि यानी तू वैसे, लेकिन सही सही लिखा जाता है ना। सही है ना, अच्छा, तो हमार नाम तो धनतारे है ये। अच्छा, अच्छा। हमार नाम धनतारे है, हाँ। धनतारे। हाँ, हाँ। धनतारे। उमर कितना? उमर हमार 60 साल। 60 साल? हाँ, ये कमाई है 59 नहीं, लेकिन तू 60 लिख ले। चलो, नहीं, लेकिन जो आधार में जौन हो, वह कहो। अरे, तब तो 59 है ना। तब चलो, 59 होइगा, हाँ। 59 होइगा। 59 होइगा? हाँ। अब अपने लड़कन, अब यहाँ पे मलकिनी नौवा नहीं बताओ। मलकिनी नौवा? हाँ। लिखो, लिखो। मलकिनी में झिगना देवी। झिगना। हाँ। झिगना देवी। झिगना देवी लिखियो। हाँ, होइगा। अब एक काम करो। उमर? इनके उमर अब का बताई, इनके उमर तो भाई कम है। अच्छा। हाँ, लेकिन इन्हों 55 लिख लियो। चलो, 55 होइगा। 55 साल झिगना देवी। और बताओ, अब लड़कन का शुरू करो। हाँ, लड़कन का लिख लियो और बाद में लिखाए। भाई हमरे मिले, उनसे लिखवा लियो। ठीक, ठीक। तो लड़कन का चच्चा नौवा लिखवा दियो। मने तो चच्चा कहो भाई, वो चंदा ले आ रहा चच्चा कहीं, हमें तो चच्चा लागी थे। तो मने चच्चा के उमर 59-60 साल उमर होइगा, तार चच्चा ना कही तब का कही चच्चा? अच्छा चलो, जनगणना की बात है तो तुमका सहेली थे। बताओ, बताओ नौवा। हाँ, लिखो। लड़कन नौवा। कल्लू लिखो, कल्लू। हाँ, कल्लू। कल्लू। उमर बोला करो। कल्लू का, अब देखो, 137 उमरिया है। कल्लू का 18 साल है कल्लू। कल्लू 18 साल है, लिखो, तू लिखो, हम बताई। चलो, 18 हो गया। और एक सांस में बोल जाओ। हाँ, हाँ। कल्लू। और ओकरे बाद में है, जो है, अच्छा, मझिलके वाले चालू करवाई। हाँ, कल्लू लिखो। हाँ। अच्छा, अब मझिलके लिखो, जल्लाहे। हाँ, जल्लाहे, जल्लाहे। जल्लाहे लिखो। हाँ। जल्लाहे 18.5 साल है। हाँ, 18 साल साढ़े। और, हाँ, निकम्मा ना है, निकम्मा। निकम्मा ना हो। अरे भी तोरे घर में निकम्मा लूला है? ओहो, अब वो नाव पड़ गया तब का किया? अच्छा, चलो, निकम्मे लाल। हाँ, निकम्मे। और? निकम्मे को 19 कर दो। हाँ, 19 होइगा। 19 कर दो। और उनका का नौवा है जो है, छोटका के नौवा है उ, हाँ, अरे उ नाव है हो, नन्हई, नन्हई। ई बताओ चाचा। हाँ, हाँ, हाँ। ई तोहरे बड़के लड़कवा के उमरिया 18 लिखायो है। हाँ। और छोटकने वसे 19.5 लिखा डारो। अरे तू अपने हिसाब से सब सही कह लियो, पहले हम बताइ दियो कि हम हिसाब से बनाए लेबै सब। अच्छा। तब सही बनाए लियो, और का? चलो, ओके, हाँ। 17 के, हाँ, एक लड़का के नाम पदन दास है। पदन दास, हाँ, तू लिखो, लिखो। अब ई नाम लिखाओ तो पदन दास नाम होता है। अब हमरे घर के का नाम है, देखो, अच्छा, चलो, लिख गया, हाँ, पदन दास लिखो। चलो, पदन दास होइगा। एक के नाम झरसहे है। पदन दास। हाँ। झरसहे। हाँ, हाँ। झरसहे। हाँ। हाँ, होइगा। एक के नाम मल्लाही है। अब मुँह का ताकत है, लिखो। मल्लाही होइगा। हाँ, उमर अब ये हाँ, और बताओ, और बताओ। और एक के नाम वो है। अच्छा, छोड़ो, अब लड़कन के दू ठो छोड़े दो, तो बिटियन के लिख लियो। हाँ, बोलो, बिटियन के, बोलो। हाँ, हाँ, लूला। हाँ। अब लिखो तो। लूला। पुल्ली। पुल्ली। सुनीता। सुनीता। ओकरे बाद सीमा। अब लिखा करो। सीमा। ओकरे बाद, हाँ, छोटकी, का नाम है, भुला गए। जानो सर, छापे है दुइ चार दर्जन, न वही नहीं खत्म होते करे। वो हरिया कहाँ गया? यार, और बताओ। का लिखे लास्ट में है सबसे बढ़िया में? लूला पुल्ली। लूला पुल्ली, सुनीता सीमा लिखे हो? हाँ, सुनीता। हाँ। और क्या लड़के हैं दादा? और एक का नाम मिर्चाही है। मिर्चाही? हाँ। मिर्चाही होइगा। और एक का नाम है वो कितना मती। और कितना लड़के हैं? अरे अभी हैं दर्जनों हैं, परेशान न हो, सबके लिखाई तो परेशान हे नाथ, हाँ। हमें माफ करो। अच्छा। अब हम तहार तो काहे लिखबो? रहाई जो तू छापे हो दादा। तोरा ऊपर केस कइ देब, ना अतना लिखबो तो। छापे रहत हो। सरकार केस कइ देब, पूरा लिखो। हमसे केस करे से पहले तू अपना बचो, सरकार जनगणना बचाओ, उ चलावत ही। हाँ। एक ठो योजना। अच्छा, परिवार नियोजन। हाँ, वो हके पहला बात तू शिकार होइ जाबो। अच्छा, ई का है? हमें पहले चक्कर में तू अपने पहले जाबो। अच्छा। हाँ, सरकारे से। तुरते हुआ आंकड़वा ऐसे धरबे कि साहब का करी। हाँ। छापे रहे 20-25 नाव लिख डारे, तब हूँ लड़के का गई, नहीं खत्म होत। वका का गई, कौनो में छयो महीना थे, डेढ़ हजार, तब का कीन जाए? कोई एडवांस लेवल के अधिकारी जब अइहें तब जनगणना होई। अच्छा, तब ठीक है, तू जाओ। तू आपन छापो, और छापम कमी ना राख्यो, पैदा करे तू। ना, तब मान लियो, वो में कौनो कमी है। जाइत है हम। ठीक, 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 जा। जाइत है, अपने गाड़ी पे बैठी। हाँ, जा, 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 जा। हाँ, कुछ चीजें तो भूलिन गए। का कहा था, का अरे चाचा, ई बताइ दो कि जौन लड़कवन लिखाए हो अतना उमरिया, ओ सॉरी, मतलब ई लड़कवन का जितना लिखवाए हो उनके उमरिया बताइ दो। यक्के 18.5 बताना कि 18 बताना? यक्के, हाँ, 18। 18 बताना था। हाँ, यक्के 18.5 लिख लियो, तो का और 19 लिख लियो। अरे तो ई 6 महीनों के। 6 महीने तू कहता, का बताओ भैया, 4 महीने में भिड़ाई देते हैं, तू कहता 4 महीने। 4 महीने? हाँ, हाँ, हाँ। वैसे इतना लाइन लागी लड़कन का। ए, तू का चलो, तो ठीक है, अपने हिसाब से कर लियो। ठीक है, ठीक, जाइत है, तब जाइत है। ठीक है, ठीक, चलित है भैया। ठीक है, ठीक है, तो हम चलित है घर में। ठीक है। सार मशीन होइ गयो कि मनई होइ गयो, अतना लड़कन छापे हो। तुहूँ से सरकारो पस्त होइ जाई। आवे दो तोहरे ही, अतना नियम निकाल दी तोहरे लिए। चलित है भैया, हमें नहीं लागत रहा कि इतना लड़कियन छापे है। बाप रे बाप, 20-20, 25-25 लड़के आता ना। अरे भैया रे, हम पस्त होइ गए, हमार हाथ खियाएगा लिखा लिखा। जाइत है भैया।